खरीद बाटे। काहे का आज हमरे गाँव में बिटिया का बियाह बा, स्टेज सजी स्टेज, जयमाल परी। हमार नेवता बा, वही हम्मे जाए के बाटे। आज हम सुबेरवे से सजित बा, सुबेरवे से। अरे हाँ, सजवा ले तो तैयार होइ जाबे। 500 वाली क्रीमिया लगाएन है, 500 वाली, और फेस पाउडर लगाएन है। हमार मना कहत है कि हम इतना सुंदर देखाई, इतना सुंदर कि स्टेजवा भरे पर इतना सुंदर केउ ना हुए। बस हमरे जलवा हुए, हमरे जलवा। आ सबसे बड़ी बात है बहिनी कि ललकी दखिनहिया, वन्हन जो हम्मे देख लेहैं ना, अरे तो जरी जइहैं, जरी जइहैं। अब बहिनी आप सबै देखो ही, हम अपन रूपवा अपन सजावे के मारा इतना सामान मंगाएन है, इतना महंगा महंगा सामान मंगाएन है कि हम का बताई। यह देखा बहिनी, यह देखा, ई सबसे महंगी पाउडर बा, ई 1500 का पाउडर मंगाएन है, 1500 का। आ यह जो रखी बाटे बहिनी, ई मेकअप बॉक्स हुए, मेकअप बॉक्स। अब हम ढेर कुल आप सबसे का बताई, मेकअप बॉक्स में कितना सामान रहत बा, कुल बढ़िया बढ़िया महंगी महंगी सामान मंगाएन है, ओरिजिनल सामान। अब बहिनी मंगाएन है हम 5000 का मंगाएन है लहंगा चुनरी। अब बढ़िया से मेकअप वेकअप कइ लेहन है और लहंगा चुनरी पहिर ले, और लहंगा चुनरी पहिर के बहुत मस्त के झक्कास के देखाबे। तो हाँ बहिनी दीदी लोग, आपो सब आवा जाए हमरे सथवा स्टेजवा पे। बहुत मजा आई, बहुत मजा आई आप सबके सथवा हमें घूमे टहरे में। अब चलत है बहिनी, अब चलत बाटी लहंगा चुनरी पहिर ली। बहुत मजा आई, बहुत मजा, बहुत नीक लागब हम। बाकी एक बात का डर बा ना कि कहूँ हम्मे ललकी दखिनहियन नजराए न दिए, उन्हन बहुत टोनही हिन, बहुत टोनही हिन। अरे दादा रे दादा, जो हम्मे नजराए देहे ना तो हमार हालत खराब हो जाई, हालत खराब। अरे पटना से, ओए, ओए, पटना से, ओए, पटना से बैदा बलाई दा, नजरा गईली गुइया। पटना से बैदा बलाई दा, नजरा गईली गुइया। बारे बलम गईले पूर्वी बनिजिया, केहू संदेशा पहुँचाई दा, नजरा गईली दहिया। अरे पटना से बैदा बुलाई दा, नजरा गईली गुइया। अरे बहिनी, बहुत खूब, बहुत खूब। अब जाइत बा बढ़िया वाला अपन लहंगा चुनरी पहिरे। ए दुलहिन, अरे ए मटकी दुलहिनिया। ये हली आवले, जैसे हम तिनची का खुश होइत है, तैसे ही बुढ़िया हमरे आग बोए देती ही आग। हमार खुश हुआ, एका देख नाई सधात है। जैसे कुछ करे लागा, ए दुलहिन, ए दुलहिन, ए मटकी, ए मटकी। मन नरक का ढारत ही नरक। ए दुलहिन, बहरवा निकरा, तिनका कुछ चाह पानी लइके। आई था बूढ़ा, आई थी। दुनिया बनावे वाले, कैसन तू दुनिया बनायो, का तोहरे मन मा समायो, का तोहरे मन मा समायो। दुनिया बनावे वाले, का तोहरे मन मा समायो। अरे ए मटकी पतहिया। का हुआ बूढ़ा, का लग लगावे चिल्लात बाटू? अरे दुलहिन, हम का चिल्लाइत बा? हम यह कहित बा कि ले हम्मा घूंट तर का चहवा दई दियो, हमरे आज खराई हो जाई, हम चहवा नाई पिए हन। चहवा नाई पिए हो, का तुहर रोके है बूढ़ा? का तुहर रोके बा, काहे नाई पियो चहवा? अरे तो हमार बच्चा चहवा छान के दई दियो, हैं? तुढ़ंचा, ये चाह छान के नाई पी पौती, ये पानी अरोज के नाई पी पौती। 6 महीना के गदहरा भय बाटी, इनके मुँहे में कुल ठुसावो। अरे दुलहिन, हथवा कांपत बा, चहवा नाई छान पाइत, ये हरिया हरिया गिर जात बा चहवा, तब तू बोलत हो कि बिदबिदाए का धई दिहिन, वही से हम चहवा नाई छाने गएन बच्चा। नाई चहवा पायू, नल से पानी लेके पी लियो तू बुढ़ा। अरे हमार बच्चा, हमें नलो चलाई तो दुसवार बाटे, का करी? बूढ़ा, तू कुछ कही नाई पाऊ तू, ना तू चाह लेके पी पाओ, ना तू पानी लेके पी पाओ, है ना तो तू मही बैठी हो दुआरे पर मही। अरे बच्चा, इतना देर का करत रहू? हम ही बैठी अगोरित बाटे कि अब दुलहिया हमरा घूंट चहवा लाई पी लिया बा, तो तू नाई निकरू घरा में से तो हमें गोहरावे के परा। ए बूढ़ा, हमें जात बाटे नौता करे, हाँ? आज स्टेज सजी गौवा में, स्टेज सजी जयमाल परी। हमार नौता बाटे, तो वह बैठी हम मेकअप वेकअप करत रहन बढ़िया से नी। और तू, तुम्हारी इतना फार मचाए बाटू, हमें ढंग से सजे संवरे नाई देती हो। अरे हमार बच्चा, हमें कुछ दई दियो, कुछ दई दियो, खाए पी ली, तब आपन जाओ बाझो अपने सिंगार पटार में बच्चा। इतना बढ़िया मूड बना रहा, इतना बढ़िया सजत धजत रहा, है नहीं तो अबे लहंगा चुनरी पहन ली तो बढ़िया से, मारी से टूढ़ हमार मूड खराब कर देस मूड। अरे बच्चा, रिसी ही ना परो, कहा तो ना दियो भाई, मना जो तहार ना कहे तो ना दियो कुछ खाए पिए का, वैसे परी रहब, बैठी रहब वैसे, और का करी? बूढ़ा, तोहरे बहुत नखरा आवत है, बड़ा नखरा आवत बाटे तोहरे। खाओ पियो और चाहे उछिन्न होइ जाओ, चाहे चूल्ही भार का चली जाओ। है नाई तो इतना बढ़िया सजत धजत है, मारी हमार खोड़ कइ दी सी तुरंती। अरे हे मटकी भैंसिया हथिया, अब बहुत हम सुनि लिहन, बहुत सुनि लिहन, तै आपन हद पार कइ गए मटकिनी। के हो, झिनकू बप्पा हुआ? नाही, झिनकू बप्पा ना होई मोटकनो, तहार काल होई हम, तहार काल। का रे मटकिनी भैंसिया, ऐसे हमरे अम्मा के सथवा जैसे तै करत ही, ऐसे तै अपने अम्मा के सथवा करत ही? ना, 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 नहीं झिनकू बप्पा, हम तो केहू का अम्मा के सथवा ऐसे नहीं करित, हम तो कुछ नहीं करित। अबही हम यही खड़े खड़े सुनित है, यही खड़े खड़े हम कुल सुनित बाय। दादा रे दादा, ई जून होइगा भैया, हमरे अम्मा का तै चाह नाई दिहे एक बून बनाई के। का करत रहे रे मोटकी भैंसिया, अबही तक का करत रहे तै? झिनकू बप्पा, हम का बोलत, हम मेकअप करत रहन, मेकअप, हम स्टेज पर जाए थे। मोटकनो, जाओ, जाओ, आज से वही स्टेज पर तू नाचो, तोहरे लिए बनवारी मर गई। अब तू यह घरे लौट के आयु ना, यह घरे लौट के अब तू आयु ना। जहाँ हमरे अम्मा कदर नाई, वहाँ मोटका के ठिकाना नाई। दादा रे दादा, हमरे महतारी का यहाँ ये भूखन मारे डारत ही, भूखन पियासन। जा निकर जा हमरे घर मा से, निकर जा हमरे घर मा से, आज से देखाए ना परे तै, हम तोर मुँह नाई देखा चाहित। अरे ए बच्चा, ना झगड़ा करो बच्चा, रहे दो, हम अघान हन, हम खाए पिए हन। ए भैया बनवारी, झगड़ा ना करो, हम अघान हन भैया, हम खाए वाए हन, पिए हन चाह पानी। तू रांचो, तू ही कारणी हो, तू ही जाती आज बनवारी हमरे ऊपर इतना रिसिया परत बाटे। मना कहत बा कि तुहिया का पकड़ के टंगरिया बहाए दी। काव कहे रे मोटकी, काव कहे? हमरे अम्मा के टंगरिया पकड़ बहाए देबे? हे झिनकू बप्पा, हम तो कुछ नाई कहन है, कुछ नाई कहन है, हमरे ऊपर झूठा झूठा कुल तो कहत बाटे हो। अरे बहिनी, डराव तो डराते रही जाब, तिनका झिनकू बप्पा से टाइट बोले पड़ी, टाइट। नहीं तो कहूँ डराई जाई तो ऐसा हो कहूँ झिनकू बप्पा हमरे सही में यहाँ घर से हमें निकाल दिए। ना, ना, नहीं, नहीं, हम कुछ नहीं कहने, तब तोहरे कान बाजत बा, तोहर कान बाजत बा, तोहरे महतरी खानी। हमें सब पता है, हमें सब पता है मोटकनो, तू खाली अपन पेट और अपन देह निहारत ही बाटू, तोहर देह निखरा रहा है, तोहर पेट भरा रहा है, एकरे अलावा तुहे कुछ नहीं चाही, ना तुहे तोहरे मर्द के फिकर है और ना तोहरे सास के फिकर बा तुहे। अरे भैया बनवारी, कहित बा बच्चा रहाई दियो, रहाई दो, ना डांटो मोटकी पतोहिया का हमरे। नाही अम्मा, ऐसा ऐसा नाही नाही करत करत तो ई मुड़े चढ़ी जात बा मोटकी भैंसिया। हे झिनकू बप्पा, हरदम हरदम तू मोटकी भैंसिया, मोटकी भैंसिया कहत बाटू, अब कहो ना, अब कहो ना, नहीं ठीक ना खाई, अपने अम्मा का नहीं कुछ कह पाते है। का रे मोटकिनी, हम अपने अम्मा का काव कही, हमरे अम्मा काव बिगाड़े ही, तू अत हमरे अम्मा से हरदम चिढ़त रहत ही। मोटकना, अपना खाई लिहू वही या कठरा भरी के, बताओ, अभी हमरे अम्मा का तू एक बूंद चाह नाई दिहू। यह मेर का तोहरे घर मा रहे का और ना रहे का। तू जाओ, यही लागे तू निकल जाओ हमरे घर मा से। हम ना जाब निकल के, हम ना जाब। केहू के दम बा जे हमरे निकाल दे, मने हम ये घर मा से हमका निकाल दिए। तोका निकरे के परी रे मोटकी, निकरे के परी। आज हमार दिया भर जरी गए। तै हमरे महतारी का अभी तक चाह पानी खाना कुछ नाई दिया है, तो हमरे लिए तक कुछ नाई है। झिनकू के बप्पा, हम्मे ज्यादा धमकाओ ना, हम घर मा से निकलब ना, और हम्मे उरी छुआए नहीं सकते हो तुम। तै देखबे, हमार गुस्सा तै देखबे, रुकी जा मोटकिनी। अरे बच्चा बनवारी, हे दुलहिन, दुनो जने ना झगड़ा करो बच्चा, ना झगड़ा करो। हम यहाँ घर ना रहबा, हम चली जाबा, हम तीरथ धाम करे। तोहरे सब हमरे लिए परेशान ना हो बच्चा, हम तीरथ धाम चली जाबे। नाही अम्मा, हम तुहे जाए ना दियब, कहूँ ना जाए दियब। तू हमरे लगे रहबू, हम तोहार सेवा संगिरहा करब, खाब पानी दियब, तुहे नहवाइब, तोहार कपड़ा लत्ता छाँटब। बाबूजी नाई बाटे तो तुहे हम कहाँ अकेले पठाई दियब? तुहे हम अपने साथे रखब अम्मा हम। और हम जब जाब तुहे लेके, तब तुहे लेके जाब तीरथ धाम करावे। बाकी आज हम मोटकी का बैकुंठ धाम कराई दी पहिले। हाँ, हाँ, तो आज हमहू तुहे निर्धवा के धाम कराई देब, रुका रहो। तै रुकी जा मोटकी, तै बहुत खाए खाए के चौदड़क चांद बन गए है, बलबलाए गए है, रुकी रहो।